चली दादा देखी दखिनहा घरा है कि नाहीं है। राम दे जीव कच्चा किहे है, एकदम जीव कच्चा किहे है। अरे ए दखिनहा है, कहाँ है वो? आइथा बहिनी, आइ गए, रुक जाओ। अरे बड़की जिज्जी तू, मने तू कैसे ऊपर आए परियो? आ जाओ बहिनी, मने तोहरे बड़े जने निकरी रहन हियरे, का जनी कहाँ गए। राम दे कही थे एकदम जीव कच्चा किहे है, कहन कि लाई दे सियो धई दियो खाई लियाई, मने 9 दिन का भूखी रहन, एकदम पेट में चूहा लुआटत है। कहन जाओ बाजार से लिहा आओ, और का जनी कहाँ चला गए, तो हम कह न सके, तोरे बुढ़ऊ से मिला भेटाए आए हुए। अरे नाही जिज्जी, हमरे हियाँ नाई आए है बड़े जने, कहूँ गए वहीं और अंते। कही था मने सुबेरवा से हुरियावत हुरियावत, तब कहे अच्छा बाजार जाई था। अब मने घंटा भर से ऊपर बीत गए, मने कितना दूर से बाजार से लौट आओ तब तक। अना हो जिज्जी, तब चला आओ, चली हम मत बजरिया जाही के रहा, ना हुआ तो चला। आ चला बहिनी, मने ये मर्दे के सहारे रहब तो जान परत है हम ऐसा मुलझुलाइ गिर परा। आ चला लइका आई, लइका आई है तो वो खाई लेब, जौन लाइब तौन खाबे करब। आई रे बापा, ई हमने भूखी है, पेटे में एकदम धइका चूहा लोटत है, कौनो जरूरी है भूखा रहे का, जब ना आई भूख बर्दाश्त कर पउती। तब मने दखिनहा चलबू, चला तब आओ चली। हाँ जिज्जी, मने चलब कहने, आओ चलो। अरे दखिनहा हो, देखो का लाल लाल फरा एकदम। आ चली देखा जा टमाटर हुआ का दादा। चली तुरंत खा तब बजरिया से चला जाई। आ जा जिज्जी, मने तू का कही दादा, ये तहार कुलवरिया निगहिया पहुँचा रहा था। तब मने का हम कुलवर ताकत चली था, आगे खाली नाई ताकत चली था, जानी। आई रे मोरी मैया, ई तो सिया हो दादाई। अरे हो देखो, बजरिया जात रहनी खरीदे हो, रहिया मिल गए। ये मोरी मैया हो रमवा रे रमवा, ये सब फरा है, ये दादा हो जाओ ना सुन्नर सुन्नर है। ये दखिनहा, आओ चलिए यही में का तुर लियावा जा, और लइका चाल चला जावा जा। ताजा ताजा बढ़िया जान लाल लाल बा, हमरे तो बड़ा पानी आवत है मुँहा में। आ जाओ जिज्जी, मने भूखा प्यासा है, चोरी करबो। आ चलो, चलो, बाजार से लइका आवा जा। तुहू बाटू बहिनी, मने क्यों दिया खाता, हमारी तुही तो जानी था कि दूसर थोड़ी देखा था, तू ले, तुहू लइका चलो। हाँ, ला लगनिया, हम तो कह दिया, बता दी था। चुप रे ढजरा पुत, तता और पिकिर पिकिर बुआ लथी। यही से हमार बजरिया का नहीं लावे मना का, लेकिन ये जिदियाई का का करी? ए भैया, चुप्पे मारे रहा, चलो घरे, तुम्हें 2 ठो रुपया दे दियो, आ जाओ टाफी खाई ले आए। ला एक ठो तूर का चीखी तो मीठ है, और बढ़िया तब तूर के अपन झोरा में भर के लेके चला जा। पहले तूर लिहन, अब देखी मीठ है। अरे बापा, ई है तो बड़ा मीठ है। आहा, तो बड़ा मीठ है। सियो बा। नम, नम, नम। हे दखिनहा, तू चिखबू? अरे बड़ा मीठ है सेवा दादा। नम, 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 नम। ये नाही जिज्जी, तू चीख लो तो जान लो, हमहू चीख लिहन। राम दे कही थे, तू खाई लिहन, एकदम जीव आनंद होइ गया। लइका चला भैया सेवा तूर ली था और लइका चली था दादा। तब मने मनबो नाई जिज्जी, आए तूर लियबो। आ जा मने अब चीख लिहन, अब कौन शंका दादा, इतना मीठ सियो रहा कि का बताई। अब कब का बजारे गा है, मने एक ठो सेवा पेटवा में चला गा हमरे, अब अबहीं आए ना होइहैं, चली तो धइले बापन, और जब तब जब मन कही तब खाब, चाहे बजार बजार जइहो, चाहे ना जइहो। अब लिया ले तना तूर लिहन, अब धइली मूड़े पर लइका चली। या जिज्जी तू भूखा प्यासा है, तू रहाई जला अपने मूड़ा धइली और लइका चली, तब आपन घरे वहीं लइ लेवा जाई। यन्हे देखा हो, देखो, तूरन हम, और खायन चीखन हम, और इनके ऊपर लदाई दी, बड़ी होशियार ही है ना, जना ले जान धइलिया। अरे हम भूखी हैं, भले भूखी हैं, इतना नाई कमजोर हो जाए कि सेवा नहीं ले जा पाए। अरे कमो दाई भले कमजोर हो जाए, लेकिन सेवा ले जाए दाई तो मजबूत है ये है। अरे जिज्जी, मने कही तो लाव धइ लियाई और का। अरे नाही दखिनहा बहिनी, अरे अब्बा लइ ली था हम, थोड़ा चला बला बना लइके आपन तो दहिया में फुर्ती आई, नहीं एकदम दहिया एकदम मतुआन रहा था। या लियो मटकाना के मने कहत रहे अति हमरे चक्कर आवत है, अब हम जाने था सेवा लिए मारे या बहाना मारत है, अब्बा लइ चलो अब्बा पता लागी। अरे यही से कहत रहन जिज्जी, मने अब तो भूखी प्यासी रहो, यही से कहत रहन कि अगनैया हम ही लइ ली, तब नाई मनबू तो भाई लइ चलो। लइका जा, मने दू चार ठो दइ दे बाउर तो धइ लिया, कह दे मने इतना मेहनत से लाए ना बहिनी तो कुलिया दइ दी तू, हाँ? चला अब्बा हम तो घरे ढकेलू बाबा से कह दिया, मम्मी बड़की, हमरे मम्मी, तोहरे मइका बड़क का झउआ में ढेर कुल्ली सियो तूरी न। चला अब्बा तोहरे सबसे कहब, अब बड़के दादा से कहब, बड़की माई ढेर कुल्ली सियो तूर के ला है। अरे हे कल्लू भैया, एका ज्यादा कुल नाई कहवा जात है, जाने? अरे केहू से न कहो, कह दियो कि बजारे ग रहन, खरीद के लाइत है। अपने बड़के दादा से तो बिल्कुल न कहो। बस चलो दे दियो 2 ठो रुपया और जाए मिट्ठी गोली लाए खाई लियो, हाँ? कहो ना केहू से। हम 2 रुपया ना लिया, बहुत होशियार है, वाह देखो, 2 रुपया मिट्ठी गोली मिलत है, कुछ नहीं मिलत। हमें 20 रुपया दे दो, फ्रूटी पिया। हे का दहिजरा पूते, देखो कलुआ का मने हो, देखो कैसे कहा था 2 रुपया ना ले, 20 रुपया ले। अच्छा ले ले भैया, ले ले, 20 रुपया ले ले, लेकिन केहू से कहो ना आए। हो, हम तो झूठे झूठे कहत रहन, 20 रुपया मिल जाई, बढ़िया दी फ्रूटी पिया, बढ़िया सुर सुर। अरे हमार जिज्जी, ऐसा कहत रहन ना जाओ, ना जाओ, ई मने पीछा छोड़त नाई, का बताइत है, पीछा नाई छोड़त है। ये आए ना होई तब कहाँ 20 रुपया पाई थे, आज जन बढ़िया 20 रुपया पाई जाओ। हे दखिनहा बहिनी, बात बहस बहुत होई गए, और हुआ था लेट, और नाई आए पइहैं तो ठीक नाई है। चलो झट से मुड़े उठाओ और लइके चली घरे। तो हाँ भैया बहिनी लोग, आपो ना केहू बतावा जाई दादा, और बिल्कुल ढकेलू बाबा से एकदम ना बतावा जाई। कलुआ तो कौनो खान से फुसलाए लिहन, अब आपो लोग जाना जात है, देखा जात है, लेकिन केहू से कहा ना जाई। हाँ तो चली तो भैया बहिनी लोग घरे, आपन धोए वोए का बढ़िया छिल उल का खाई, एकदम से जान लिया कि मुँह मा पानी बहते है। तू खाई लेन, हमरे रहाइश नाई है जब तक पेटवा भर के खाए ना लिया। तो हाँ भैया बहिनी लोग, वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंट कर दियो, सब्सक्राइब कर दियो। चैनल का नाम है मंजीता कार्टून चैनल। हाँ भैया बाबू बहिनी लोग, मिला जाई अगले वीडियो में। तब तक के लिए आप सबसे जय माता दी।